हाँ, यही वाले पेड़ वाला खरीद लीजिए ना, यही नीक लागत है, बाकी तो कौन घात नहीं है। अरे वाह, ये का कहना है भाई, प्लाट तो बहुत मस्त लागत है। अरे कोई आवे तो, अरे कोई लौंडे वोंडे हो तो उनसे बातचीत कीन जाए। मैंने बातचीत की है ना, बात हो। हाँ, हाँ, करे तो कोई देखा दे दूर तक। हमें लागत वत्ते आदमी देखात तो है, चलो भाई बतियावा जाए ना। वाह, चलो देखा जाए। पैसा वैसा तो बचा नहीं है। हाँ। ई रतवा पड़ोसी के हो, वो कहता है, "बेलदार, वो अब दो, वह दी।" तो ऐसा है, कस्टमर ढूंढ के लाओ और बढ़िया मुर्गा लेके आयो। हाँ। ठीक, 50-50 हो जाए और उससे जान ना पावे पड़ोसी, ठीक है? और जाए तुम कस्टमर को, ये चूतिया भी ठोका खड़े हैं। अरे, ठीक है, बात करी दे। हाँ, देखो। नहीं, क्या हो, ये तो बर्बादी दे रहे हैं भाई। आयो रे माँ। हम ये पे हैं, ठीक है? ठीक है, तुम लेके दे दे। हाँ, काहे तने? स्ट्रीट पे लडवा खरीदत रहा हो। तुम लोग? हाँ, तुम बहन को खाती आए ना, काय करने को बैठा है, आप तो बात खाई दी। पूरा बात कराओ, नहीं रे, और कल। हाँ, करो। पूरा, चलो भैया, हम चली जाओ। हमसे परेशान है, राम से लग रही है। ये बन नीचे वाला, हम कहाँ करे लगता है? हाँ, 1.5 तो रात पूरा चलता है। हाँ। सर, वही तो भैया, कि दाम वाम का है? अब दाम का मालिको बैठा, वही बात पे आता। अच्छा, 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 ठीक है, चलो बात करे ली भाई। अरे थोड़ा हिसाब है तो आओ, नहीं, दे लो, मेरे साथ से लो, भाई, जो दाम नहीं है। अगर दाम तो नहीं, दे दो। और ये चलो, इधर, इधर। हाँ, इस बारे में हम भी कहाँ देखता आपने? किताब धरना नहीं हो। अरे पूरा चटा ले लेना, बन जाओ। तू बाप ना लेबे। ले तो यो। अरे बिना लिया ना, तूने का करे एकदम? गान में कूदा नहीं, लंका में कूदा। अरे भाई भैया, मजाक मत करो, हम तुमको चेक काट के देंगे, पूरा ले रहे हैं, ले। चालू को एक दे दे, समझ होगा। सब हो जा, रिकॉर्ड काट सही तो नहीं रोकता। हाँ, तो कितने मांग रहे हैं? पैसा तो मांगी थी, मात्र हो जाओ तो। हाँ। 30 लाख। आठ पर लगा दो। हाँ, कुछ कम वम ना होई, मैं बहुत ज्यादा बताई दियो। 30,000 जन कम करे वाला, जन कम करते हो। हाँ, तो 20 दिन में यार, हैं? हाँ, हाँ। सारे बतियाओ। हाँ, बताओ। अरे, मतलब, कम से लगाई दो। वही तो हो, भाई, ना, हो, ना, हो, जा, जा, हो। हाँ, बस, अच्छा, नहीं। हाँ, आई। हाँ, हाँ, अच्छा, तुहार बात सुनाओ, मानी दे, यही हमार तुहार। अरे, हम तुका पूरा दे। अब बात कर गया। कितना? 28? 28? हाँ। बयाना बट्टा। हाँ, हाँ, बात होइगा। चलो ठीक है भैया, इनको बयाना बट्टा। अरे वो मैनेजर साहब का दिला, मैनेजर साहब का ना है। तीन दिन बयाना बट्टा करिए। अच्छा। हाँ। तो हमार तुम्हार बात पक्का होइगा। पक्का है ना, दाम ना, तुरंत चलो, बैनामा करवाओ। हाँ, तो चेक कटवाया कि और का? हाँ, चेक कटवाओ। हाँ, चेक ले लियो। ये करो ठीक। इतना तो भी बयाना पानी ले लो हमसे। बयाना ना, जौन हो पहले दो, पूरा इधर, पहले बयाना दे दो, बयाना। हाँ, हाँ, बयाना, हम इनका बयाना दिए दी था। ठीक से तो ऐसे। अबे बड़ी नोस बोल के डाला, हाल एक दिन ना मिला रहा, रहा बताइए ना। और इधर जा तुमसे खरीद रहे थे, इनका चेक दे दी थी, हाल विद्या नहीं के तीरा था। अरे वह अनपोर्ट में कम रहा कि नहीं, कहा बताइए, पर हाल डिजाइन में रख। हाँ, हाँ, भैया, इन्हें बयाना दे दिया, ठीक है? अब भैया, ये बात बाकी हो, तुमको चेक काट के न देबे, तो लेते बयाना बट्टा कहीं लिया जाए, हमारे द्वार सट मामला जाए, पट जाए, और का? ठीक है। हाँ, ठीक है, तो हम भी जाई जाए। या फिर सिर्फ बाप कहाँ? हाँ। ये रहा, हाँ, तेरे जो चेक काट के दे दे भैया। ठीक है ना? ठीक है, चलो। हम आप होएगा? ये मामला बंटवाई दिए। होएगा काम। बंटवाई दिए। चलो। चलो, होएगा, 50-50 हो जाए। जी। ठीक है? नाही भाई, बाहर बढ़िया तो लाग है। ई खेतवा देख लो बैठा है। आयो रे बाप। मतलब देख लो, वापस तो दोस्त लारी बहुत गजब हुआ। हाँ, ये लागत अरे, हमने खेतवा में पानी डाला था। अरे। का हो गया? पकड़ा था वो। अरे का हो गया, बताओ। अरे हमार खेतवा वो है हो। अरे तोरे भाई से जमीन खरीदा है। हमें कोई भाई वाई नहीं है। 22 लाख रुपया के दिया है। अरे हम कोई के नहीं जानी थे, खेतवा हम खरीदा, हमरे नामे है हो। अरे भैया, हमरे नाम पे पूरा रजिस्टर रखा है। अरे हम तेरे को दिखाएं अभी। कहाँ मेरी बात है? इधर आओ, इधर आओ, इधर आओ, इधर आओ, इधर आओ, इधर आओ। का बता, का बात? का बात? से पूछ के आए रहे हो? अरे भैया, हम लोग पैसा दिए थे तो हम तो जमीन लिए थे। तो किससे लिए रहे हो जमीन? अरे तेरा भाई पैसा लिया था, और किसको लिया था? भाई भाई को नहीं जानते, जब जानते हो तब। क्या? ये जानते हो कि जमीन हमारी है, तुम यहाँ क्यों आए थे? अरे तो नहीं बोलेगा किधर से। हैं? अब ऐसा नहीं होगा, भैया, माफ कर दीजिए। नहीं होगा। अब ऐसा नहीं होगा, हमने पैसा नहीं, पैसा चला गया, जमीन भी चला गया। हे प्रभु, अरे बाप रे बाप रे। हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, पानी आ गया। जमीन तो नहीं मिला। आप बैठाई लो। दोबारा, दोबारा दिखाई दो। अरे बहुत मारा। ए, जा रे, मैं बाप, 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 अरे, न दियो। दोबारा दिखाई न दियो, जाने दे। अरे, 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 दोबारा दिखाई। अरे, भैया रे।